मन जोग मिलल बाटे सब परिवार, नैहर से ज्यादा खुश बानी ससुरार। मन जोग मिलल बाटे सब परिवार, नैहर से ज्यादा खुश बानी ससुरार। मीठी मीठी बोले सब बोली हो, अरे बोली हो। देवर ननदिया खूबे करेलिन ठिठोली हो, भोरही से मनाता ए जिज्जी होली हो, भोरही से मनाता ए जिज्जी होली हो। ए छोटकी, गोझिवा तनी ठीक से छान दे, देखत ना है गोझिवा जर जात बा। जिज्जी हो, गोझिवा जर ना जात बा, जान बूझ के हम लाल लाल छानत है, ताकि गोझिवा 4-6 दिन टिका रहे। बतिया तो सही है, लेकिन लाल लाल छाने के चक्कर में कहीं जराए न दिहे, काहे कि ससुराल में तोर पहिला होली है। बियाहे के बाद तो पहिला होली नैहरे मनावा जात है, अब ससुराल के लिए इहे पहिला होली माना जाई। और जब गोझिवा तै जराए देबे, तो सब मेहररुए मुही मुहा करिहे नाही कि देखो एकरे गोझिया छाने के ढंगे ना बा, जराए जराए देत बा। ए जीजी, कमवा करत करत तो टाइमवा के पता ही नहीं चला। केतना बजत होई? 10-11 बजत होई? 11 तो बजते होई छोटकी, काहे, का होइ गए? नाही जीजी, एह मारे कहत हई, कमवा करत करत तो साँझ हो जाई, लागत बा रंगा नाई खेल पाइब। हमरे नैहरवा में न जीजी, सबेरवे सबेरवे सब खनवा बन जात रहा। और खनवा ढेर रकम बने, लेकिन मनई तो कम रही ना हुआँ, यही से जल्दी बन जात रहा। पूड़ी, तरकारी, गोझिया, गुलगुला, खरपुड़िया, हलवा, खीर, सब कुछ बनत रहा। और ससुररिया में तनी ढेर मनई हैं, खनवा बनावत बनावत साँझ हो जाइत, का रतिया के रंगा हम लोग खेलिब का? वैसे जीजी, खनवा बनावे में कौनो परेशानी हमें नाहीं होत है, खाली दिक्कत ई होत बा कि खाली पेट है, पेटवा में गैस हो गवा। देख छोटकी, खनवा बन जाई ना, सास के खियाए के बाद तै खा लिए, हम लोग के पीछे खाए से चली। लेकिन तोका एक बात और बतावत है, बिना सास के खियाए खनवा जुठ मिठार ना किहे। जौने घर में खाना बनवे के बाद पहले पतोहिए खाए लेथिन, उ खाना जूठा माना जाता है, सास खइबे नहीं करिहें। अगर ई कुल तै ना जानत होवे ना, तो तोका हम बतावत हई, काहे कि हमार फर्ज बनत है बताइब। हम तोर बड़ी जेठान हई, हम ना बताइब तो के बताई? कहत हई जीजी, इहे इतना गोझिवा और रह गए बनवे के। अरे नाही छोटकी, इहे इतना गोझिवा में का होई? अबहिन और मैदवा सनाई, ओकरे बाद गुलगुला बनी, हलवा बनी, खीर बनी। जे जे अपने दुआरिया पर रंग खेले आई, उन्हों तो गोझिया गुलगुला देवे के होई कि ना देवे के होई? और होली तो 3 दिन तक चलत है, बसियौरा, तिसियौरा सब मनाए जाते हैं में। तो एकरे माने जब तक पूरा खनवा नाय बन जाई, तब तक हमें भूखे पियासे रहे के होई। जीजी हैं जैसे लाशा चिपका के बैठ गए हैं, जाके नमवे ना लेते हैं। जीजी हो, कहत हई भैंसिया के पनिया दिए है उ? तै पनिया नाय दिए है छोटकी? नाही जीजी, सबेरवे से हम गोझिवा गूंथे में लाग रहे, कहाँ पनिया दिए? अनी जीजी, तू ही जाके भैंसिया के पनिया दे, तू भैंसिया पियासिए रह गए। काहे ना भैंसिया के पनिया देब छोटकी, तै गोझिवा बना, पनिया दे के हम आवत हई। चलो बहिनी, जीजी गईन, गईन जीजी, गईन, गईन। हे दुर्गा माई, हे काली माई, अरे ई होली है कि हमरे जीव के काल है? बताओ, मुँहे के सामने गोझिवा छान छान रखत है, लेकिन खाए के नाहीं पावत है। अरे भूखिया के मारे तो हमार पेटवा करोवत बा, आ जिजियो रहन कि जैसे लाशा लगा के चपक के बैठी रहिन, जाके नमुए नाहीं लेत रहिन। इतना हिल्ला हवाली के के जीजी के तिहाँ से खसकाए पाए, अब तो हम गोझिवा खाई के रहब। गोझिवा बन गए छोटकी भौजी। ले, वही हमार ननदिया कहाँ से आए गए? अब तो लागत बा बहिनी गोझिवा खाए के नाहीं मिली। कुछ कहत हउ का बहिनी? कहत हई भौजी, गोझिवा बना कि नाही? नाही बहिनी, अबहिन पूरा गोझिवा कहाँ बना, वैसे खाए भरे गोझिवा बन गए। तोहार मना कहत बा खाए के, लेके चली जाओ, खाए लेव। देखो छोटकी भौजी, अबहिन हमार माई खइबे नाहीं कि समगवे कैसे खाई लेई? तनी एक बात ई बताओ बहिनी, जब तक तोहार माई नाय खइहे, घर में केउ नाय खाए के पाई? खाली पतोह नाय खाए सकतीन, बिटिया खाए सकत है, लेकिन बिना अपने महतारी खियाए हम तो खाए वाली है ही नहीं। और तू तो भूले से खायू ना, काहे कि घर के तू पतोह हऊ। अगर तू ही पहले बनाए खाए लेबू तो रसोइया जूठा माना जाई, तो हमार माई कैसे खाई? अरे कहाँ हम खात है बहिनी, हमहू जानित है कि पतोह पहले खाए लइहे तो रसोइया जूठा माना जात है। जाओ बहिनी, तब तक तू अपने सखी सहेली संगे होली खेलो, हम बैठ के गोझिया गुलगुला बनावत है। जब हम गोझिवा खाए जाइत है, तबे केहू न केहू आके ज्ञान दे के चली जाथिन। ओतनी देर से जिज्जी बैठी रहिन, और जब जिज्जी गइन तो ननदिया आइ गए। अब औरो केहू हमें ज्ञान देवे आवे, ओकरे पहले हम गोझिवा जल्दी से खाए लेई। बताओ बहिनी, झूठ मूठ के टोपी टोपा पहिराए के हमें सब दुआरिया बैठाए दिए हिन। इहो नाय बनत बा केहू से कि सबेरे से बुढ़िया भूखी पियासी बैठी बा, लाओ तनी दुइ ठो गोझिये दे आई, खाए के पानी पी लें। उन्हें का सोचत हइन बहिनी, जानत हयू? उन्हें सोचत हइन जब कुल खनवा बन जाई त एक बार में ले जाके कुल बूढ़ा के दे आई। उतना तो बूढ़ा एक बार में खाए नाय पइहें, कुल पतोहियन के पेटवा में जाई। ई टोपी टोपा उतारी, जब खनवे नाय टाइम से मिलत बा, त का टोपिया लगाए से हमार पेटवा भर जाई? लागत बा जैसे कौनो हम मांगे खाए वाली है, जौन दुआरिया बैठाए दिए है, अगोरत है। देखत देखत सबेरे से दुपहरिया होइ गए, लेकिन एक्को गोझिया अबहिन मुतन हमरे गए नाय। पता नाय गोझिया गुलगुला खाए के मिलबो करी कि जब होलिया बीत जाई तब खाए के मिली। जेतनी देर से बैठ के हम अगोरत हई, एतनी देर में चाहे जेकरे घर हम जाए खाए के चली आई। आज तो त्योहार है, सबे के घर हम गोझिया गुलगुला बना होई। जहाँ चली जाइब ना, वहीं दुइ चार ठी गोझिया गुलगुला खाए के पाए जाइब। आज तो गउँवा में सबे के घर में पूड़ी पुआ पकवान बना होई। एक ठू खाली हमरे ही घर बा, पता नहीं घर में कुछ बनौतो बाटिन कि झुठुए बैठ के दुआरिया प अगोरत हई। ए अम्मा, अम्मा। लाओ हमार मझिलकी दुलहिन, काव लइके हमरे लिए आ हउ? काव लइके आई अम्मा? काहे, घरा में कुछ गोझिया गुलगुला नाय बनत बा? आपन थोबड़ा देखावे आ हउ? अरे अम्मा, उ तो बड़की जिज्जी और छोटकी बनावत हइन, हम थोरन बनावत हई। सब केहू खाली आपन मुँह देखावे आवत हउ, खाए पिए कुछ नाय लावत हउ। अरे अम्मा, काहे गुस्सात हउ? बस बनी नकचान बा, अब होई जाई ना, कुल खनवा इकट्ठा लाके तुहे दे जाइब। अरे अम्मा, जनबे करत हू, अबहिन नई पतोह है, उतना नाय सकत है, यही मारे न ओकरे सथवा सथवा हमहू लाग हई। साल भर आए होई गए, अबहिन नइये पतोह हइन, जैसे लागत बा अबहिन डोली से उतरिन है। अरे नाय देवे के मना कहत बा गोझिया गुलगुला त ना देव, गउँवा में जाके केहू घरे हम खाई लेब। अम्मा हो, जानत है कि ओका साल भर आए होई गए, लेकिन ससुररिया में तो ओकर पहिला होली है। इतना मनई खनवा वो अकेलवे नाय बनाए पाई, यही मारे तो जिज्जी सथवा सथवा लाग हइन। इतना रकम के खनवा बनावत तनी टाइम लागत है अम्मा। गोझिवा बनावत बा, बन जाई, अब्बे तुहे लाके दे जाई, खाए के पानी पी लिहू। गुलगुला, हलवा, पूड़ी, खीर, ई कुल बाद में बना करी। गोझिवा गूथे में तो केतना टाइम लग जात है जिज्जी। तोहरे लोग के भरोसे बैठी रही ना, तो कहत है अब्बे देब, अब्बे देब। जब तक कुल खनवा बन ना जाई, तब तक देबू ना। रहा दो, हमहीं जाके छोटकी पतोहिया से मांग के खाए लेते। गोझियवा छानत छानत 10-12 गोझियवा त हम अकेलवे खाए गे, तबो मना नाय भरा। मन कहत रहे का औरो गोझियवा खाए ले। डरियो लागत बा गोझियवा खात, कहीं केहू आए के देख ना ले कि छानत छानत गोझियवा खात बा। 10-12 ठू खाए तो केहू देखबे ना कि सब काव केहू देखी, एक आध ठी और खाए ले। अरे मोरी माई रे माई, ई तो जल्दी खाए के चक्कर में आपन मुँहे जराए बैठे। ए दुलहिन, दुलहिन, लाव दुइ एक ठू गोझिया तनी हमें दे दे तो खाए के पानी पी लेई। ए दुलहिन, अरे का भा, काहे ना कुछ बोलत है हो? हूँ, हूँ, हूँ। एन्हे देखो, गोझिया मांगत है तो हुआत बा। अरे छोटकी दुलहिन, तूसे दुइ ठू गोझिया मांगत है ना? ई का है छोटकी दुलहिन? गोझिया चोराए चोराए खात है, तबे तो मुँह से कुछ बोलते ना है, खाली हुहुआत है। एन्हे देखो बहिनी, ई हइन हमार छोट पतोह, सबेरवे से भूखी पियासी बैठी है, कब्बे हमार पतोहिया लाके हमें गोझिया देई। अरे ई तो चोराए चोराए अकेलवे खात बा, जब एकरे खाए से छुट्टी मिली तब ना हमें लाके देई। का रे, तोर जूठ खनवा सब केहू खइहें? करहिवा अबहिन चढ़े बा त खनवा जुठार दिए। ये सहुरवा तोर महतरिया नैहरवा से सिखाए के पठे बा। कहिया आँखी से गोझिया उझिया नाय देखे रहे का? अबहिन घरा में बूढ़ पुरनिया बैठे हैं, कुछ खाई के नाय पाइन, और तब बनते बनते निकाल के खाए लागे। का करी अम्मा, सबेरवे से भूखे पियासी बैठ के गोझिवा गूथत रहे, अब देखो छानत है, भूख के मारे रह ना पाए, यही मारे एक ठो निकाल के खाए लिए। अबहिन खाए ना है, कहबू धई देब। मुँहा में हिरकाए है, वो कहत है, वो खात ना है। ई जूठ खनवा अब तो हम खाइब नहीं। तू तो मारी होली के त्योहार एकदम सत्यानाश कइके धइ दिहू। अब तो एका हम खाइब नहीं। जात है केहू घरे जाके खाए लेब हम। अब कहियो देब कि हमार छोटकी पतोहिया बहुते जीभ चटोर बा, छानत छानत खाए ला गोझिया। आज तो नाही, बिहान तोहरे महतरिया से फोनवा कइके हम कहिब कि का तोहर बिटिया कहियो गोझिया गुलगुला आँखी से नाय देखे बा। अब ई कुल गोझिया ना त अकेले में बैठ के खा, जुठार दिहे ना, अब तो जूठ कूट के खाई जाई नहीं। खा बैठ के, जितना तोर मन कहे उतना खा। एकदम दलिद्दरे घर के बिटिया का आपन पतोह बनाए के लेके आई। सबसे पहिले यही खाए बैठ के, इन्हें भूख पियास लाग रहा, हमरे नाय भूख पियास लाग रहा। अच्छा भाई, पहिले ही हम 10-12 गोझिया खाए लिए रे, अब केहू हमें देख नाय पाइन। अम्मा तो खाली दुइये गोझिया देखिन है। अब जौन गोझिया हाथे में उठाए लिए है, ओका तो रखे जाइब ना, एहू के खाए लेई। अरे बंद नजरिया खोला ये भोला, बंद नजरिया खोला, बंद नजरिया खोला ये भोला, बंद। न समझ के माफ करा हमके। माफ करा हमके हो, माफ करा हमके। अरे हमरे अंगनवा डोला, अरे हमरे अंगनवा डोला, ये भोला बंद नजरिया खोला, बंद नजरिया खोला, ये भोला बंद नजरिया खोला, बंद नजरिया खोला, ये भोला बंद नजरिया खोला। होली है भाई होली है, रंग बिरंगी होली है। बस खाली तोहरे लोग बैठ के होलिये गावत जाओ, कुछ होए वाला नाय बा तुमसे। आ उहाँ जाके देखो छोटकी पतोहिया के, चोराए चोराए के गोझिया खात बा, कुल खनवे जुठार दीस। के छोटकी? एतना ओका समझाए रहे कि बिना सास के खाए खनवा खाए ना, तबो खाए लीस। ओकरे भरोसे अकेलवे छोड़ दिउ खनवा बनावे के, आ तोहरे लोग बैठ के फगुआ गावत हो, जौन ओकरे मन में आवत बा तौन करत बा, इहे कुल तो होइबे करी अब। अच्छा भई हम देख लेगे, नाही तो पतोहे के जूठा हम खाना खाई जाइत। ओसे कहत रहे छोटकी तनी दुई ठू गोझिया दे दे खाए के पानी पी लेई, तो खाली हूँ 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 करत रही। अब जाए के जब अगवां से देखत है गोझिया मुँह में भर के बैठी बा, तो बोली कैसे? अब तो उ गोझिया हम खाए जाइब ना, तोहरे लोग खाए ले जाऊ, काहे कि तोहरे लोग देवरान जेठान है। चाची जाए दो, आज त्योहार के दिन है, घर में झगड़ा झमेला ना करो, चल के तू हमरे घर में खाए लो। का हो जीजी, कैसन देवरान लेके आए हो कि घर में अबहिन बूढ़ पुरनिया खाई के ना पाइन, अपना जुठार के बैठ गइन। अरे बहिनी, केतना ओका समझाए रहे कि देख, जब तक सास ना खाए लइहें, जुठारे उठारे ना। गलती हमरे है कि ओकरे भरोसे छोड़ के हम चली आए, हमें अबही के ना चाहत रहा।